नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइस, कैसे हैं आप सब? I hope कि आप लोग बहुत अच्छे हों और स्वस्थ, मस्त, व्यस्त रहें अपने कामों में। तो गाइस, मैं आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे, रिया सिंह ऑफिशियल पे। तो गाइस, करेजा हो, अब ना चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। अब ना चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। राज कर सोना हो, माहौल बदले वाला बा। राज कर सोना हो, माहौल बदले वाला बा। हाँ, हाँ, बेटवा, बदले तहार माहौल, बदले। इतना तगड़ा तहार माहौल बदल जाए ना, तू खाए खातिर मर गया बे। अरे, ये माहौल ना बोल जाते, लड़के रहाई। अब तू बताओ ना, खाए तू मर जाए, ऐसे कैसे मर जाए हम तोरे रहते? अरे, हम जानते हैं कैसे मर जाई। दुलार करके तू इनका मुड़ी चढ़ाए हो एकदम। कहो बेटवा, ये बतावा, मतलब दुनू प्राणी खेते में घामे मरत आई है, तू एको दाई खेते में ना आ पाया, धान निरवा पाया है? ना निरवा। अरे, अरे भाई हो, आय, आय, आय। का भैया? अरे, अरे भाई हो। का भैया? अरे बाबू हो, पेट पिराए बा। अरे, अरे भाई हो, आय, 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 आय। पेट पिरात बा? अब तोहार पेट, गांड, मूड़ कुल पिराए, हम जानत हई है। हम कहाँ एक बोलत है? एक बोल दे, बता, बता हुआ। खाना बना भैया। अरे बाबू, पेट पिरात बा, अरे, अरे भाई हो, आय, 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 आय। वाह, देखा, बोल कर पेट पिराए यार। दवाई ले, हाँ? अरे बाबू। दवाई ले भैया। हाँ, कुछ ना लेन बाटी बाबू, पेट पिरात बा, अरे मेरे भाई। जब तोहार पेट पिराए, तो का दवाई ले जाए के है ये? जाए, जाए मतलब। अरे अम्मी, खाना में भूख मारी पेट पिरात बा, अरे मेरे भाई हो, आय, आय, मतलब तोहार भूख मारा पेट पिरात है? अरे मेरे भाई हो, पेट पिरात बा मेरे, आय, आय, आय। मतलब हम तोका कही करे खाना बनवे के, तो तू खाना ना बनाए है, तू भूखन वैसे पड़ा, तोहार भूख मारा पेट पिरात है। अरे मेरे भाई हो, आय, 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 मैं बचा लिया, अरे मेरे भाई हो, बाबू, आय, आय, आय। अरे भैया, तोहका सबेक हम का बताई, तोहार पेट मूड़ गांड कुल पिराए लागे। जब काम के समय आ जाए, तब पेट, गांड, मूड़ कुल पिराए लागे तोहार सबे के। एकदम जीव नरक कइ दीन आगे तू दुनू जने। एक जने हुआँ बोल रहा खटिए पे, ओ माहौल बदलत है नापन, तू हियाँ खटिए पे लड़ के चोलिए में हुंक लगावत है। मतलब हमरे दुनू प्राणी से सब ज्यादा गर्द आएगी, चाहे खेत में अटक मरी, घात नहीं आई। अरे, अरे, अरे। भुखाई गई, झूला, झूला। चला, ए, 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 तबले की राय सुन। जान वारी बोलावत है ना। खाना है का? खाना बन गया ना, परा। ये बोलाया नहीं, पहले से इधर तो हमारा गाना गावे, अभी नहीं कर का हूँ, जब बाटी गुड़िया बनाऊँ। गिरी रही जनी गुड़िया का पता नहीं। अब बोला। Hello guys, welcome to my new vlog। तो गाइस, आज के ब्लॉग में आप सभी का स्वागत है। और कैसे क्या? हट गया? हाँ। अगर सुबेरे वीडियो देखत जाए, गुड मॉर्निंग, दोपहर देखत जाए, गुड मॉर्निंग, अगर रात दोपहर देखे, गुड आफ्टरनून होए। हाँ, गुड आफ्टरनून होए। अगर रात देखा जाए, तो गुड इवनिंग होए। गुड नाइट होए। रात में गुड नाइट होए, शाम की। रात के देखबे कि नहीं, सब जने भैया गुड नाइट, हाँ। गुड मॉर्निंग, और ओकर बाद का कहते हैं, गुड आफ्टरनून सर। मतलब good afternoon, good evening, good morning. भैया रे, हमारे सभी के स्वागत है आप सबको मोबाइल में। हाँ। जो ना सब देखत आत गया। Yes. Yes, yes bro, yes. बड़के भैया देखा, कैमरा लेके आवत हैं। कैमरा लेके जाते हैं। अब भाई जवन खतरनाक सीन लागे, गिरे टांग से छितराई कैसन गई याददाश्त कुल। आ, वो काहे कि तू पहले बतावा, काहे कि तू गिरबा? भैया रे, एक जरूरी बात है। कौन सा? आप सब चाहे गाड़ी चलावत हो या ना चलावत हो। नहीं, हाँ। अगर गाड़ी चलावत हो, हाँ। तो हेलमेट जरूर लगाई चलात जाया। हाँ। ना ऐसे भैया चाहे जहाँ का हो जात है, का ना हो पाए, कौनो केहू पता बा नाई। और गाड़ी भैया ज्यादा करके एकदम स्लो चलावत जाए, 10 मिनट लेट पहुँचे चले। हाँ, सही बात है। काहे से पूरा जो हमारे साथे हुए, अब वहीं गिरबै। इनके साथे ही होए वाला है कि इनकर बाबूजी जौन हैं, इनका लेटरिन, बाथरूम, जहाँ भी ये जात रहन बेचारू, इनके हेलमेट लगवाए के भेजत रहन। बाबू लेकिन हमार बहुत सुविधा देत रहन, बस इतना ख्याल रखत रहन, हाँ। कुछ कहा के नाहीं, लेकिन सरवा ये गड़बड़ी कइ है। मालिक चक्कर में हम हेलमेट निकाल दिन रहे हैं। हाँ। सोचे सरवा कम से कम मार साल देखिए, यही हिसाब से हम टाइट रहे, लेकिन सरवा मैटर गड़बड़ाई गयो, बाइक पलट गई है, मूड़ में लगा चोट, याददाश्त गा। गा। देख जैसी था। ओके, डन। भैया, ये भैया, ये भैया, भैया हो। कट। तो गाइस, ये अपने गर्लफ्रेंड्स ना मिल पाए तो ये देखा था हेलमेट उलमेट फेंक कोई के चला आई है ना, अब यहाँ आई हैं, झूठे के नखड़ा के बेहोश होइ गया है। देखा? हाँ। चलो, चलो, चलो। चले। चल बेटा, ना से पूछो ना। चले। अब जानता, कुछ जानता ना या तू का बोल? तो गाइस, कृष्णा के याददाश्त चली गई है। हाँ, हाँ, चलो, हमका बाबू, अरे, जरूर, हम बाबू नहीं, बाबू, चलो। रेडी? भैया, हे भैया, भैया, हेलमेटवा कहाँ गया भैया? कौन भैया? अरे, हम तोहार बाप। ये देखा, सही से बोला कर, हमार बाप बनबा ना, हम संतोष पागल ना है। माई बहन कुल गरिया बताए तो ओए, ओए, पता भाई, ये क्या पता भाई, भाई नहीं है कि ये हमें चिंता ही मत लाइए ना। का निरहू है? कवा निरहू यार, तू के है? ए, का भाई है का? अब पता नहीं भैया, ये हेलमेटवा कहाँ गया भैया? कैसे हेलमेट? ए, जब अरे, जौन मुड़वा में लगावत रहन तोहरे बड़का बाबू ऐसे। का करे, हेलमेटवा मुड़वा में ऐसे जौन लगाई? ये देखा, हम तो कसो चीन्हे तुझे नहीं, हम गलती से तोरे घर चला आइए बस। तोर बाप है बे। कौन बाप है ना? अरे, मठेरू, मठेरू, मठेरू। मठेरू ठोरू हम ना, ये ठीक है कि नहीं? मुड़वा में लाग काहे करे? हाँ, मुड़वा में लाग भैया, हेलमेटवा लगाए रहत रहे, कहत रहे, हेलमेट लगाए रहो कर भैया हरदम। के मारस मुड़वा हमारे? अरे ससुर तोहार यार। के मारस, पहले बताओ, के मारे सा? अब वही कहीं साइकिलिया भाई, तू ही ना खटियो हमारे भिड़ गया, भक से गिर गया। जानते हैं बड़का बाबू? हाँ। एकरे छोटा दिमाग में लगा है, एकर याददाश्त चली गई। के मारे पहले के बतावा। अरे एकर याददाश्त चली गई, पगला गया बहुत जल्दी का जान का। हेलमेटवा काहे ना देता है का? अरे भैया, हेलमेटवा दाई के का भेजे रहे, कहीं जात ही बजारे, हम कहे हेलमेटवा लगाए जा। यार, तू सब हमरे पीछे का पड़ा बाटे, हमका जाए दे ना। एका पकड़ा पहले, एका दवाई करावे परे। बोला रे पहले। ए भाई, ए। डॉक्टर बोला पहले का सुई लगा। हमका जाए हमरे घरे यार। अरे यार, ये खरा है तो राजू समझ। अरे, हम तो हाथ पाँव में ठेरू में बोला ना, ये तो हाथ दवाई करावे परे। चाचा, हे चाचा, हमका हमरे घरे। चाचा, अरे चाचा, चाचा, चाचा। ए भैया, हमका हमरे घरे छोड़ दे भैया।